पहले मलइया देबे। अरे आवा भैया, लइ जा हो। हाँ, ले। ओए। का बा? हमका उल्लू समझे है का तू? तू उल्लू ऐसे दिखाते हैं, तो उल्लू ना समझे? हम एक मलाई ना लेबै। एक मलाई ना लेबे तो का हमार तू पूरा पेटिया लेबू का तू? नाही, हमका चार मलाई चाही। आहा, तू जितना गेहूं लाए बाटू ना, ओकर चार मलाई ना मिले, ठीक है ना, एक मलाई मिले। हम एक ना लेबै, तू सुन ला, बताए देत ही तोहका। अरे काहे ना लेबू? हम कहता ही एक मलाई गेहूं दे, एक मलाई देत ही। हे खोरिया तो गेहूं देहे ही तोहका। एमू सुना, जौने खोरिया से मलाई, ऊ गेहूं देहे बाटू ना, ओसे तोहका चार मलाई ना मिले। और हमसे घिच घिच वाला काम ना करा, हम बता देते ही। हम तो लइके रहब, हम कुछ ना जानित। चाहे जिहिन आवत बेचे ना, एक खोरिया देइत है गेहूं तो चार मलाई हमका देत हैं। आई हैं एक मलाई देत हैं हमका। अजीब मेहरारू है तू, जबरदस्ती लेबू का तू? और का लेब भैया? एक खोरिया गेहूं ले लेन, एक मलाई हमका देखावत हैं। एक लेके का करब हम? अरे हम कहा था ही पकड़त बताई एक हम ना लेबै, चार ठी देत है न्याय। ना तो हमका जनते ना, अबे बताए देत ही तोहका। नहीं का करबू? ना तो का करब, अबे हमार नाम नहीं जानते। आज बा फिन यहाँ गली में देखाबो ना करबा फिन। मतलब ये दोपहरिया में सुंदर मलाई वाले के देखबू तो मतलब जबरदस्ती करबू, हैं? एक बुढ़वा आवन ना मलाई लेके, ई कटोरी चार मलाई दे जात है, समझेंगे ही। मतलब तोका बुढ़वा आवत यही कटोरी से तोका मलाई देत है? और को? वो चार मलाई। और को का झूठ बोलता ही, का बोलते है? एमू सुना, वो बुढ़वा सार नहीं के एकदम होए, बद्र रड़ुआ होए, ओकरे मेहरारू उहरारू होबे नहीं करे। तोका देख के उ चार मलाई फ्री में देत होए। तोहू दे दे फिर हमका देख के। आहा, ये हम करब तो हम बतावत, ये हम तो बिलाई जाबे। हम तो ना जाए, हमका चार मलाई चाही बस, समझी अरे, नहीं? एक कटोरिया तोका हम कहाँ चार मलाई दे दे, बतावा तू। तो रोजे हम खाई थे लइके, जब आवत हन तबे ये देख जात हन। ए, मतलब तू कसम खाए ले, हम ये कटोरे से मलाई दे करब का? और का? एक एक कटोरियो पकड़ा। हाँ, मलाइयो पकड़ा। हम ना लेबे। अरे पकड़बू पहले तू। देबे? पकड़बू? हाँ दादा। मलाई खाबे? चम्मचे वाली खाबे कि चाटे वाली? अरे, खाब चाहे जवन दे। 10 रुपया का है। अब इतना ज्यादा ना हो पाए, ठीक है? हमका दा चुपचाप, समझेंगे नहीं ना, ठीक ना होए। ए दादा, पैसवा। गजब है गाँव के मनई। दादा हन मलाई लइ गएन 10 वाली, वो चला गएन चुहकत। दे हमका। अरे गल जाती है, काहे परेशानियाँ महारानी, हमका जाए दे, हमका पूरा मलाई बेचे के है। हम ना जाने, मैं खिना लेबे, आधे ज्यादा गलिन गा है। आई हन मलाई बेचे। इनका फ्री में दे दे, हलक चला गए ना, कुछ ना बोले। माने कोई बड़ी बौरही मेहरारू है तो एकदम। तो उसी कमाई यही, समझेंगे यही। हाँ, ले। पकड़ा अब। इनका उजर के देन, हमका ललको ही देता है। और न देबे? बड़ा ढेर गेहूं लाए बाटू तो कहाँ में मलइया देब? महंगी वाली लाए बाटू, कटोरी भर मलाई तेल लगावे वाली इस कटोरा से, आ तोका मलाई चाही 10 वाली। का सहुरो वैसे, तोहका सब ऐसे लूट ले जाइए, एको रुपया ना देइहैं। हम तो गेहूं दे रहे ही। तोहरे जैसा गाँव मेहरारू रही है ना, ऐसे लूट जाबे करिए सब। अच्छा है, लूट जा। चली यार, सुबेरे सुबेरे मारू मूड खराब कर दू। ए भैया, भौजी के पकड़े कलाई, आ जा खाइ ला मलाई। ए यार, तो कितना सुंदर लड़की है यार। बतावा, जितनी देखे में सुंदर ही है, उतनी देखे में मलाई माना इन्हें। काम करी, मलाई खिया के इनका पटाए ली हम। मलाई कौन कौन सा लिए हो? इतना सुंदर लड़की अगर हमसे सेट हो जाए ना, तो पूरी मलाइये हम दे दी कसम से। मैं आपसे कुछ पूछ रही हूँ, ओ मलाई वाले। हाँ, हाँ, डार्लिंग। ओ, हाँ, हाँ, का बा? क्या बोल रहे हो? अरे, कुछ ना हो। का बतावा? मलाई कौन कौन सा लिए हो? जितने मलाई हम लिए हैं, सब खाने वाले लिए हैं। अरे, मुझे भी पता है। चम्मचे वाला चाही कि जौन जीभी चाटा जात ओका चाही? चम्मच वाला। ये वाला नहीं, कोई दूसरा दिखाइए। कितने का है ये? 30 रुपया। ये तो बहुत महंगा है, और सस्ता नहीं है? ये कितने का है? 20 रुपया। और सस्ता नहीं है? ये तो बहुत महंगा है। ये कितने का? 10। इससे भी थोड़ा सस्ता नहीं है? एक काम कर तू, कौनो क्रीम हो लाइके हमरे ऊपर डाल के ना चाट ले तू महीन के कहर के। नहीं। क्रीम काम होइ जाए तो है। तुम ज्यादा मत बोला करो। बे, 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 कह के। अच्छो हेरबू, सस्तो हेरबू। ज्यादा मत बोलो, मेरे कहने का मतलब बर्फ वाली मलाई दो। ए, तोका बर्फ ना का आई, हम ये सोखा बेचत ही का आई? अरे नहीं। हाँ। मतलब कि एकदम जो पानी तरह रहता है बर्फ का, वो वाला दो मुझे। अच्छा। जो खाने में मजा आए। हाँ, ले, सुमिंत्रा वाला। हाँ, यही बोल रही थी। कितना पैसा हुआ? अरे, तोसे का पैसा का हिसाब किताब करी हम? नंबर दे दे अपन। क्या करोगे नंबर? मैं नंबर नहीं दूंगी। अरे मैडम जी, इतना गुस्सा क्यों रही हो? अरे, हमने नंबर आपका इसलिए मांगा ताकि हम इधर आएं तो आपको मलाई खिलाएं। ऐसे घूर घूर के क्या देख रहे हो? अरे मैडम जी, हम यही देखत है कि तोहे आँखें के बरौनी झेला घोड़ा के पूँछ है। ज्यादा मत बोलो, पैसा लो। हाँ, तो अब हमारे क्या है? चला ठीक है दोस्त है, तू ज्यादा ना, 10,000 दे दे, काम होइ जाई। का भा? मारे कम समझावे के ज्यादा है। चला ठीक है, तब वो काम होइ जाई। चला ठीक है, रखा। फोटो व्हाट्सएप कर दे बस। तुम यहाँ पे बात करो और वो मलाई वाला मुझे छेड़ रहा था। पहले ई बतावा, इतना मेकअप के, लिपस्टिक लगा के तू जाबू मलाई ले, मलाई वाला तोका छेड़े है ये? अब छेड़े के बात छोड़ा, इतना मेकअप के, लिपस्टिक लगा के जाबू ना, नीचे से मलाई टप टप चुअत रहे कि ना जल्दी हमका चाटे। तुम ज्यादा बोला मत करो, मजाक नहीं है ये। तेरा का हुलिये कैसे है? बाल ऐसा था जैसे करंट मारा हो उसे। अच्छा। और उसके बाद वो वर्दी जैसा कपड़ा पहना था। शकल? शकल जैसे चोर। चोर? हाँ। मतलब ऐसे हमका केहू चोर दिखाई दे तो सबको मारते रहे? तुम्हें शकल कैसे बताऊं? बाल ओकर खड़ा रहेगा? हाँ। चला ठीक है, एकदम हमार नाम ना बताऊ? नहीं। ए, बताए दे तू पप्पू डॉन। मैं नाम नहीं बताई। बे, नाम बताए तो इधर नाम सुन डेराइ जाते। कौन गया है? इस साइड। हेमू? चला ठीक है, जा हम देख लेब। हाँ, ला भैया। का रे, तोन्हन का हम मलाई खाए से मना करे रहे हैं ना? दवाई करावत ही सर्दी के, समझ में ना आवत, सुई लागत या रोज तब हो। और तोहरे ना समझ में आवत, जब देखा तब गाँव पहुँचा रहा था, लेहे डब्बा पे। अरे तो का करी, हमार धंधा बिजनेस है तो का करी, हम का धंधा बिजनेस बंद कर दिया अपन हम? हम कहती तो धंधा बिजनेस है, तोहरे इहो समझ में आवत कि गदेलक तबीयत खराब रहत है समय। अरे तो का हम निकुरा ना रखा बताइए, इनका नाक बहत क्या है? हम कहती नाक ना बहत या, 10 दिन भर में आवत जाबे, गदेला खात रही तो नाक बहइन लागे, समझा कि ना? अरे हम तोहरेन गाँव ना, हम कुल बेचत ही। हाँ, तो हमरे गाँव ना आवा करा, समझा कि ना? अउबो करा करा त एका जिन बजावा करा गदेला, जइहे जान ना पावे घरे रहे तो। काहे ना आवा करी? हम कहत ही तू अपन गदेला समझाए ला पकड़े रहा। अब गदेला आवत ह मलाई खात, का करी, देई ना का हम? हाँ, तब एका लइके उबे देखिए गदेला केहू मनिहे, रोके त रहे, मान गए, चला तो आन दौड़ा। हाँ, काहे हमरे मलाइये खाए, इनका का सर्दिये पकड़ लीस ना? और कहिस पकड़बे करत, दिन भर में जब दुइ तीन दाई खइहे त का होए? बतावत यह, गदेला के देख रेख कई न पाबू, ओकर बाद कहानी करती है कि हमरे मलाइये खाए सर्दी पकड़ ले बा। अब बोला जिन फालतू, बता देती है भाई, मलाई उनको लौटा। चली यहाँ सब कै रुपया देहे रहे? 500। कितना पैसो दी हम? अरे जौन तू मलइया इन्हन का देहत 500 रुपया तो का देहेन। का भाभी जी, तुहूँ गदेला के बाती के विश्वास मान दिया है? अरे हमका 500 ना, हमका 20 के नोट देने। मतलब तू हमरे गाँव में आके बेईमानी करबे? ए भैया सुना, जितना तू पैसा कहता दे है ना, अबे उतना हमार बिक्री ना भा है। अच्छा तू हमका कितना के नोट दे रहे बतावा? 500। झूठ बोलता है सरासर गदेला। का झूठ बोले हमार बेटा? झूठ ना बोला, ठीक है कि ना? अरे, झूठा तू है। अरे हमका 20 रुपया दे, बतावा तहाँ 500 रुपया दे रहे। 20 रुपया नहीं, सब बतउबे तू। गदेला झूठ ना बोल सकते, ठीक है कि ना? गदेला के बात सरकारो विश्वास करत है। अच्छा, मतलब गदेला के बात सरकार विश्वास मान, मतलब हम बतावत है, हमार विश्वास ना है। तोहार विश्वास ना बा, हमका अपने गदेला के ऊपर भरोसा बा, ठीक है कि ना? लाओ निकालो 500 के नोट। अच्छा, 1 मिनट रुका भैया, ये ला दे रहे हैं ना? हम ये वाला दे रहे हैं। ते तेरी मौसी के लइके साथे हमरा रहर काटी। ज्यादा फालतू बोले ना, ठीक है कि ना? चला जाए हमरे गाँव से अब। चल तो, दोबारा देखा जिन पर। गजब बेईमानी है तो। लौंडा चाटे भौजी के ललैया, हवा ले ला तू हमारे। ओए मलाई। का हो? इतने गेहूं का मलाई देबे? का हो? का? मैं मार माटी पड़ी है, खा रहा है। अरे का तो धोए बनाए के लाउब का हम? दे मलाई मिले। हाँ तो दे। पहले मलाइये देबे। अरे आवा भैया, ले जा हो। हाँ, ले। तो ए? का बा? हमका उल्लू समझे है का तू? तू उल्लू ऐसे दिखाते हैं तो उल्लू ना समझे? पहले ही बतावा, तू गेहूं लेके आ रहा है भर के? का दिखाता है तोका? गेहूं रहा है। मलाई दे ये ला। अबहीं दे मलाई तोका। ए मुर्दे, मूड ना खराब कर, ई का बा हो? ले। बड़ा हा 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 यार, का तू एक नंबर के। कौन हा हा यार? पहले बतावा, हम जानत रहे गिलास में भर गेहूं लेके आए, हमें कटोरा निपोरा लगाई है, लेके आया तू। मतलब तू बेवकूफ बनावता है, तू ना बनावता बेवकूफ? के काम बनावत है? हाँ? के बेवकूफ ना बनावता है? के काम बनावत है बे? ते हमरे गर्लफ्रेंड से मोबाइल नंबर काहे मांगत रहे? कवन गर्लफ्रेंड? हाँ? कौन गर्लफ्रेंड? भूल गए तू? लाल लाल टी शर्ट पहने रही, गई तोरे लगी मलाई ले, याद आए? अच्छा, वो पतरकी लौकी? अबे लौकी लौकी करबे ना तो भाई सब बहाई देब जो निकले है यार। सेमुर सुना, होश में रहा, बता देते, ठीक है कि ना? अरे तबे तू हमका जानबो ना करते हैं। हाँ, ना तो भाई तो आ गुंडई तोरे पीछे डाल देब भाई हम। डाल पीछे ते डाल। हाँ, तो ज्यादा ना ऐंठा, ठीक है कि ना? पप्पू डान। पप्पू डान नहीं बताबू, मैं छेड़ी गान बाटू तू आया। तनी ढंग के बोले ना तो भाई एक फोन करब ना, हियाँ मनई मनई इकट्ठा हो जाई, बताए देत ही। एक काम कर, ते मोबाइल निकाल, फोन कर, हम ही खड़ा ही, मनई मनई आओ, देखी का करत हैं। अरे तो महीना पे ये सब गेहूं मारत हैं। गेहूं मारत हैं, ज्यादा कुचुर कुचुर ना बोला करा, ठीक है कि ना? एक बात बताई, होश में बोल्या, नहीं तो ये बर्फ वाली मलाई तोरे पिछवा डाल देब। तो डाव बे, तो डाव, तो इतना बार डाव। ले। का हुआ डाल दे? तो पिछवा डाले के है? ये मुलावा। पहले लेके गेहूं चली आऊ, ठीक है कि नहीं? तोसे पहले पूछे रहे ना, तू कहे, "हाँ, दू ठे मिले, दू ठे दे, हाँ।" अरे, 2 रुपया गेहूं, तू 10 रुपया मलाई खाबे तू? अब कर, हाँ? अरे, जूठ रहा वाली। हम फेंक देब अंते, लेकिन देब ना। रहे दे फिर, हमका का, गेहूं तो ऐसे दिन ही, यही कटोरी से। का लखत है निकरा? अबहीं मार खाइ जो, फालतू आँख जिन दिखावा हमका। चला, तोहार औकातो दिखाती है मार खवाए लायक। चली यहाँ, फ्री खाए का आदत पड़ गया है।